अरे यार भैया, बहुत दिन हो गया खाना ना खाए बाटे। हाँ, ऐसे लागत है जैसे सारे हमरे के अंडा अंडा का कहते बटत रहा है। देखा था पतरा चला जा बाटे। ए, तो देखा हूँ, खली हो गया है ना, खूब मोटाई गया है सारे। अरे हे। हाँ। वह एक मनई खड़ा बा, हैं? हम जाते मांग के होते, यहीं खड़ा रहो। हाँ, ठीक है, मांग के ठीक है? यहीं बाटी हम तक। हाँ, हाँ, यहीं खड़ा रहो, यहीं खड़ा रहो। ठीक है। रुको जरा। ए बे, 20 रुपया दे, समोसा खाए के बा। अबे भिखारी, इसके अगर पैसा मांगबे ना तो ओका केहू 1 रुपया ना दे। ते हमसे से कि भीख मांगी कैसे जात है पैसा? कैसे मांगी जात, बताओ? खड़ा हो मेरे जगह पा। ए भैया, ऊपर वाले के नाम पे दे दे बाबा, 4 दिन से भूखा हूँ, कुछ नहीं खाया हूँ बाबा। हट, मादरचोद। भोसड़ी देखबा कि ना, जैसे रईस के कौनो बड़ा आदमी, वैसे तोहरे सारे मंगता है, वही जावे एकदम तुरंत भीख मांगे चालू हो जे भोसड़ी वाले। भाग। अरे, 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 साले। हाँ भिखारी, लान लेला हमार। मादरचोद, देख रहा करे, दे दे करे, ससुर मार मार चला जाते। चलिए अब दूसरे खिए। अब की अगर कौनो मारे ना, ये डंडो के गड़िया में डाल दे, भाग। बैगन। का बे, का पाए बे? पायन का, साला मारे लाग बे। बहुत हरामी। काहे तमारी से? वो कहे, पैसा दे जा, और साला का बताला कि इसके भीख मांगबा यार, तो का कहते, कुछ ना मिले। वो खुदे बताई, ओका कैरेक्टर हम कह ले यार, हम कहे का कहते यार, बड़वार मनई देख के यार, तू भीख मांगे पहुंच जाता है, साला हमका मारे लाग। ससुर ऐसे ही है, चला और दूसरी दिखा देखी। हाँ, चल। चला ससुर, अभी हम कौनो दिखा तो हम मांग के दिखाई कैसे मांगा जाता है। अबे हे, लेकिन तै तो बहुत बड़ा कटोरा ले बे। तबे ढेर के मिले। अरे बस हाँ। 2 दिन से खाना खाए एकदम, का बताई हम। अरे साला, बहुत हगास लागा, का हगी यार। अरे साला, ही हगा आराम से। बैगन। अबे ये, हाँ। वो देख, कौनो हगे जाता है। अबे ये, हम जाई मांगे? नहीं, रुक, हम मांग के आवत उसी। हाँ, ठीक है। तू तो मैंने देखी नहीं किसी मांगे, आपकी माँ बारी आए। हाँ, रुको जरा, सबर करो। अबे साले। अरे कहना क्या चाहते हो? का बे, का हियाँ बैठा है? यार भैया, का बताई, 2 दिन से खाना ना खाए, बहुत तेज भूख लागी है, कुछ और दे देते ऐसे खाए ली। तो मामा वही हमार साथियो बहुत तेज, दोनों मिला खाए बाटी। मादर तो हगे तो द पहिले, भगो पार करे यहाँ। अरे हुआ दे दे यार कुछ, बहुत भूख लागी है कसम से। रुक, ले दे, रुक। ले, टट्टिया ले ले। रुक, छोड़ के मैं देखा और देता ही हम। क्या करूं मैं इसका? क्या करूं? ले ले। भोसड़ी वाले, कहाँ तक जा तू हमें? अरे बाप रे! भोसड़ी वाले नहीं कि हमको तो मारे ना, उनको दोनों जान मार दे। अबे साला। ए है, ये कहाँ पाए गे रे? अबे भाई, मेरी राह कटरा दे दी साए। चल सारे, चल जल्दी मुंह धो। तोरो खातिर लाए वाले। तू, हाँ, चल सारे जल्दी से। ए, धवा दे यार, चल। चल, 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 चल। बड़ा गंदा था। धो, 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 धो। अच्छा। अबे, ऐसे मार, छिट्टे मार, मार, धो जल्दी। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अबे, बस कर बे, हो गया, साफ हो गया। हाँ, हो गया, हो गया, हो गया। चल। साला बड़ा हरामी रान बे। आज से देखा, जब वो कौनो हगे बैठा रहा करे ना, वो ना मांगे जाल करे, समझा? अरे रेड़ुआ आई अपने सब जाना था वैसे। अब भैया मांगत मांगत कौनो मेहरारू सेट हो जाए, लौंडिया सेट हो जाए तो अच्छी बात रहा। चला गौना में ली जाए। हाँ, चल। चला। चला। ठीक है। चली मऊ आज दुआर उआर बहार ली जल्दी से, नहीं बन बाबू उबू आ जाइए, का कहिए। चली जल्दी जल्दी बहारी, नहीं बकरी उकरी। समझ गया। दीदी आई बाहर रही। अरे साला, सब बकरी हुई गई कि का हुई गया, इतना ढेर ढाका थी, कहो पेटवे ना भरते के। जहाँ लाख खवा दिए मर जाए। अबे चल, अबे ये, ये। ये जाबे, हम जाइबे। अबे हम जक्का जाए देबे। जा फिर पप्पू। देखा दूसर के घर में होए ना, तू ओका ठास दे, का हमें पटावे दे। ठीक है? जा तो। ए बॉय। बड़ा हरामी हो बेटा। कहाँ से आते हैं ये? अरे बचा ले। कौन हैं ये लोग? ओ, बुलावता का हमका? हाँ? हम तोहार राजा, करेजा। तोरी का ना पता कितना राजा है, और मैं जवानी चाट के चला गए। अरे वाह, सबका चटाई दू। एक दो बार हम चटाई मौका दे दे बस। भाई, बोला दे, तुमको उठवा दी नींद से। अरे करेजा, तोरे खातिर उठे का, एकदम से दुनिया जाए खातिर तैयार है करेजा। सब का बाटे फिर? अरे ये हमार धंधा, धंधा। एक दाँव तू हमरे साथे लागा ना, देखा तोका रानी बनाए ना, भिखारी से ना प्यार करी हम। अरे करेजा, तू आवत एक ना है। ना है। का वो भिखारी हमारे राजा है हमारे, ऐसा तू चिल्ला चिल्ला, ऐसा सीना ठोक ठोक के बताबू, हमारा राजा है, हमारा करेजा है, ऐसे तू बताबू। करेजा राजा? हाँ, एक दिन में पता कितना कमाई थे? एक दिन में रानी 10,000 कमाई थे। अरे करेजा, तू कहाँ रहा? तू का हेर में दिन से हम। अरे करेजा, हम तो यहीं रहे ना। आवा चली। चलो। बियाह बाती में सही चला, मतलब, घर दिखा दिया अपन। हाँ, चला करेजा, चला। अरे वाह। ए, ठीक है, करेजा, हैं? जाता करेजा? हाँ, करेजा, जाता ही। हाँ, करेजा, फिर आओ भाई। अरे वाह, करेजा। हाँ, कहाँ जाओगे? केहू ना चटना करेजा, हमारी नहीं। ठीक है? हाँ। तो का आपका रानी बना के रखा है? चलिए। अब जाए। चलिए, दुआरो बाहर देखें। हाँ, दुआरो तो बाहर न करेजा। तो चलिए, हम पकाते हैं और मांग ओट ली, ताकि कलेक्शन हो, कैली 4-5 लाख रुपया। ठीक है? ठीक है, ठीक है। करेजा। अरे भाई, भाई, ये बड़ा मजा आई रे। तुरंत के घोक घोक के मारे यार, ये वाह, गरम बन गए एकदम से, मजा आ गए। अब ये भाई, लेकिन हम बियाहवा वही से करब यार। अरे बियाहवा करे, लेकिन चला पहले आगो भिक्षा मांग ली। हाँ, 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 चला, तोरो से कराई दी। पहले से पेटवा भरे के चाही। अबे कौनो बात ना, ना, भर दिए, चला, चला, चला। हाँ, चला। आओ भैया, आओ, आओ। अबे, बहुत बड़ा घर आबे। अरे ससुरा। एमा तो ढेर पैसा मिले। चला मिल जाए पैसा, हाँ, पैसा। हाँ। फिर दोबारा मांगे ना पड़ी। अबे हे, अबे देख, जब एक पिछोड़वा इतना बड़ा बा, त अगोड़वा कितना बड़ा होए बे? चल तो अगोस देखी जा भाई। चल, आज ढंग के मांगा जे, खूब ढेर के। ए भौजी। माए। भौजी। ए माए। बहरवा सारे मारे लगे हैं सब। भौजी हो। हमका लगा गाना वाना गावे पड़ेगा। गाना वाना गाओ का भाई, ये चिल्लात रहा बस। ए भौजी। माए। ए भौजी, ए भौजी, ए। माए। अरे बाप रे। आओ देखा। अरे यार, संभाल रहा यार। हम देखा पकड़ रही थे। ए माए। ये आय। रुको जरा। दुआरवा। हाँ भैया, तोरे सब के है? अरे भौजी। के है भैया तोरे सब? भौजी भिखारी है, इधर, इधर कुछ खाए होए का? हमरे लोग कुछ दिए ना है ना। बाटे तो दू ठी ले आ, इधर, इधर, इधर। कौन से? आओ। अरे नंबू आटे बे। ई कुल गंदा गंदा बोलबा, अपने बुढ़ऊ को बता देबे, अपन गड़िया फाड़ देंगे। अरे भौजी दादा, कुछ खाए वाला, 2 दिन से खाना ना खाए बाटे। हमरे लगे कुछ ना आना भैया। ए भौजी, ए, ता देखी, भौजी जो ता हथवा इतना सुंदर बा, तो ता दरा कितना सुंदर होए। अरे भौजी, देखी तो कहा था अबे। थोड़ा सब साले भिखारी एक छिनार है रे। ए, भौजी हमारे साथ तो भिखारी है, लेकिन तोका देख के ना, अरे क्या? छिनारा करे के मन कर जात भौजी। अब भाई अपने बुढ़ऊ को बता देबे, जान ले। तो आ बुढ़ऊ ना चाहिए, हमारे को सिर्फ तू ही चाहिए। ए भौजी। अरे भौजी। ए बाबू। ए भौजी, चला, चला भौजी। बाबू, देखा केहू आया है। ए भौजी। बाबू। अरे, ए, का हियाँ करते? ये का छिनारा करते? छिनारा नहीं भैया, हमारे साथ। भीख मांगे वाले हैं, ये सब गंदा गंदा बोलत रहे हैं। नहीं भैया। अरे, कहत रहे, 10 रुपया दे देता, लड़के बच्चे बोले। यही खड़ा 10 रुपया लेके आवत है। देखा, कितना अच्छा है। अरे करेजा, अगर तू हमारे सबसे बियाह करा लेबू ना, बियाह का तू अगर एको दिन रह जाबू ना, तो ओका रानी बनाए रखब, रानी। आवत हम आपत्ति दो के रुका, आपके नहीं करता हमसे। ए बाबू, हाँ, हाँ। तू यहाँ का करता? बहरवा देखा था, छिनारा करता, हाँ। चला, पकड़ा, बोल। सबर करो। हाँ, चला, चला। चला। लग गया ये। चल, चल, जल्दी चल। तो बाबू। चल, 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 का करते? हमारे तो मार दे बाबू। बाबू गाड़ फाड़ दे। चल। अरे, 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 मर जा, अरे, मर जा। अरे, ना मारा। ए, भाई, जा। ए, बाबू। अरे, दादा। अरे, भाई, अरे, भाई, हमार बातें सुन ले, हमार बातें सुन ले। आज के बाद अब मेहरारू देखब ना, सिर्फ मजा आए रे बस भैया। साले, आज बात करे लगा। अरे सारे फोड़ दे रे। अरे रात, ए भैया, अरे रात, अरे गड़िया कट जात बा। ए भैया, गड़िया कट जात बा, रात भैया, रात जा, जाते ही भाग जा, भाग जा भैया। अरे, एकवा कहाँ गा? तू साला घर में चल, पहले घर में चल, चल, चल। चला बाबू, जल्दी चली, देखी चला, तो चला, चला, गाड़ फाड़ रखा है, चला। एमा ना भाई, ये देखा, ये। वाह, क्या सीन है। क्या बैठा भोसड़ी वाले? ए बाबू, बचाओ, ए बाबू। टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। अरे बाबू, कुछ ना यार, दादा। अरे, अरे, दादा। लाइट चला गया, गलदान मार ले। अरे, तू का करता? हम तो गलदान मारे, तेरे सही गान मारे लग गया। तू ही तो गया हमारे का। उठा खाती मारा एका जल्दी। अच्छा, मारे गया तू, अपनी गाड़ मारे गया, इधर पकड़ के ही है। अरे अल्लाह। खटिया ऐसे नहीं हो रहा है। अरे, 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 दादा, छोड़ ना। अरे, आज भाई, इस नारा करना। अरे, नहीं भाई, आज की बात आपको कबो ही गाँव में ना हुआ। हाँ, मतलब, नारा करना। अरे, लोग। मार। और भी करो तो, राजी, छिनारा का लाज ना रह जाए। अरे, कौन काम ना, ना, कौन काम ना, नहीं, ना, ना। आज बात करे, अगर इन गाँव में अबे साले। तो बात धनिया बोले। अरे, यार, मेरे भागे नहीं, रखिए, रखिए, बता नहीं। आ गई है, तू। गाड़ियाँ लेके चल, रखिए, रखिए। जल्दी आ।